का हो बनवारी भइया, तू हियाँ डॉक्टर के लगा खड़ा हो? हम तुका कहाँ घरा गए रहन, मोटकी जिज्जी से पूछन, उनहू नाई बताइन, कहिन गए का जनी कहाँ गए हैं, बनवारी मरत हैं, और तू हियाँ डॉक्टर हियाँ का करत हो? चलबो लखनऊ? वो मोटका कहिन ही हमसे कि जइहें लखनऊ बनवारियो। हाँ चलबे, लेकिन घूमे नाई, हम कमाए जाबे, समझो? मोटकी से कचाई गए हैं हम, रोज झगड़ा करत ही हमसे वो। कहाँ जाए के प्लान बनावत हो? हमहू के बताओ। हमर डॉक्टरी वाक्टरी नाई चलत है, खाली यहाँ टाइम पास होत है हमार। कहूँ दिन भरे में का खुराक दवाई बेच लइ जाइत है, और कुछ नाई कहीं मिलत है यहीं से। साला सिगरेट पिए के भुलाई गए हैं, सिगरेट पिए के पैसा नाई है हमरे पास। हमहू के बताओ, अगर ठीक ठाक कौनो काम हो तो हमहू चला चली। बनवारी भइया, अब तीन जने होइ गए, अब चलो, चलो, काल्हि बस पकड़ा जाए, पहुँचा जाए लखनऊ, और आपन वहीं कमावा जाए, वहीं रहा जाए, वहीं खावा बनावा जाए, और वहीं घूमा जाए बढ़िया से। और कौन काम होए हो लुखे, कामवा कौन होए? पीओपी के काम होए यार, जौन दिवलिया में पोता जात है, खाली निकालो, घोरो और पोत दियो, बस होइ गए, वही काम होए। चलल जाई लखनऊ में, घोरल जाई पीओपी और कमावल जाई पैसा ढेर सारा। पैसा तो कमाही के बाय, चाहे पीओपी घोर के कमावा जाई और चाहे दूसर कौनो काम करके कमावा जाई, कमावा तो जाबे करी। छोड़ डॉक्टरी बन करबै पीओपी, अरे छोड़ डॉक्टरी करबै पीओपी, चलबै हम लखनऊ, चलबै हम लखनऊ, घोरबै हम पीओपी। कुछ करे वरे हो पीओपी के काम कि नाई करे हो? ना करे हो तो बताओ। हे डॉक्टर, अगर कहबो कि कौनो नाई करे हैं तो पैसवा कम देहैं। कहि दियो हम 2 साल से करत रहे, पहले पीओपी करत रहे तब डॉक्टरिया करे लाग जाना है। कहि दियो 2 साल से करित बा, ठीक है? ये ना बताओ कि नाई किहा, नाई तो कुल पैसवा कम लगइहैं। अरे भइया, हम पहले पीओपी के काम करत रहे हैं, अब तो डॉक्टरिया बाद में खोले हैं। हम 2-3 साल से करे ना पीओपी के काम करे हैं। चलो चाहे कहि के दिखाई दी। और हम तो जनते हो कि हम पीओपी के काम करत रहे हैं। बहुत दिन से हम बम्बई में किहा हन, बम्बई में रहत रहे हैं, वहीं करत रहे हैं पीओपी के काम, समझो? और कम से कम हमरे 500-500 रुपया लिया जाए एक दिन के, और खाना खवावे। वका टेंशन खाना वाना का न लियो और पैसो के टेंशन न लियो। 1000 रुपया देवाइब तोरे सबका हम ठेका देवाइब तोरे सबका, टेंशन न लियो, समझ लियो कि कमवा अपने हुए। बस भइया बस, बस इहे हम चाहत रहेन। वो कमवा अपने हुए तब ठीक है, करा जाए आपन और कमावा जाए आपन। लेकिन सुन लियो, अगर पैसा बेईमानी भय, तब जाने रहो, हम दौरा दौराई मारब हमरे दुइये ने, समझ जाओ एका। अरे ठीक है भइया, चाहे दौराई के मारो जब बेईमानी करब, तो चाहे ओलाइर के मारो, चाहे जौन नियर मारो, हम कुछ ना कहब, हम सहि लियब। लेकिन तोहार बेईमानी करब तब्बे मरबो ना, ठीक है? बेईमानी वेईमानी कुछ नहीं, तू आपन महीना महीना पैसा लेहो। हाँ हाँ, बेईमानी करबो तब्बे मारा जाई, नाहीं तो हमरे तो कुकुर काटे है कि मारा जाई। हाँ, नाहीं मारा वारा जाई। अगर हमारा सबके पैसा दे दिया करबो तो हमें सब कुछ नाहीं कहा जाई, हमें सबका कौन जरूरी बा झगड़ा करे के हियाँ। अगर ना देबो भइया तब जाने रहो। ठीक है, तब डॉक्टरी वाक्टरी बंद कर दी अब। चलो अब टिकट उकट निकाली, ये सब बंद करी दुकान उकान, साला भड़वा भरे के नाहीं कमाई मिलत है ऐसे। हाँ हाँ, सब जाओ, बैग वैग पैक करो, काल बस पकड़े का है घारी घाट से, घारी घाट से लइ जाई, कमता में छोड़ी अवध स्टेशन, अवध स्टेशन से बस पकड़े गोमती नगर चला जाई, वो ऑटो पकड़ो गोमती नगर चला जाई, वहीं पर रहे के बा हमें सबका गोमती नगर में। गोमती नगर में रहे के है? ई कहाँ बाय हो? लखनऊ में बाय गोमती नगर? तू यार बनवारी बहुत बड़ा चूतिया हो यार। कमता से गया है रस्तवा वहीं गोमती नगर कहिया, वहीं गोमती नगर बाय, लखनऊ में बाय। देखत हो डॉक्टर, ये 2 साल रहे लखनऊ में, इन्हें गोमती नगर नाहीं पता है, इन्हें का पता बाय? सार कहूँ वहीं जाके भुलाए उला ना जाए बनवारी, वहीं रह जाइए तो हमरे सब बात जाए, इन्हें सार के साथ ना छोड़े उनके, इन्हें पकड़े रहो, अपने साथे आयो लायो ले जाओ इन्हें। अच्छा, लोकल ट्रेन चलत ही लखनऊ में ही? अगर चलत होइहैं तो वहीं बैठ के घूमा जाए यार। हाँ हाँ, लोकल ट्रेन चलत ही, चलो वहीं घुमाए देबे। ठीक है, जाओ बैग वैग पैक करो दोनों जने, काल चले के है। 1:30 बजे के बस बाय, घारी घाट 1:30 बजे मिली हमें, बस वहीं से बैठा जाई, चल दिया जाई। चलो तुम्हें लोकल ट्रेन पर घुमाई।